राम जी की भैया, हम नीरज शुक्ल आप लोगन के सेवा मा उपस्थित हन। उम्मीद है कि हमार अवधी फैमिली एकदम टनाटन होई। तो आओ, आज सुना जाए अवधी के बहुचर्चित कवि रफीक सादानी जी के एक लल्लन टाप रचना, जियो बहादुर खद्दरधारी। जियो बहादुर खद्दरधारी, ई रचना अपने देश के जौन खद्दरधारी हैं, इनके ऊपर लिखी गई है, बहुत चर्चित रचना है। तो यहका आओ सुना जाए। ई महंगाई, ई बेकारी, नफरत के फैली बीमारी, दुखी अहै जनता बेचारी, बिकी जात बा लोटा थारी, दुखी अहै जनता बेचारी, जियो बहादुर खद्दरधारी, जियो बहादुर खद्दरधारी। सूखा या सैलाब जो आवे, सूखा या सैलाब जो आवे, तोहरा बेटवा खुशी मनावे। सूखा या सैलाब जो आवे, तोहरा बेटवा खुशी मनावे। घरवाली आंगन मा गावे, घरवाली आंगन मा गावे, मंगल भवन या मंगलहारी, जियो बहादुर खद्दरधारी, जियो बहादुर खद्दरधारी। कि धूमिल भय गांधी के खादी, पहिरे लागे अवसरवादी। धूमिल भय गांधी के खादी, पहिरे लागे अवसरवादी। पहिरे बड़े फसादी, देश का लूटो बारी बारी, जियो बहादुर खद्दरधारी, जियो बहादुर खद्दरधारी। मनमानी हड़ताल करत हो, मनमानी हड़ताल करत हो, मनमानी हर हाल करत हो, मनमानी हर हाल करत हो, देशवा का कंगाल करत हो, मनमानी हर हाल करत हो, देशवा का कंगाल करत हो, खुद का माला माल करत हो, खुद का माला माल करत हो, तोहरेन दम से चोर बजारी, जियो बहादुर खद्दरधारी, जियो बहादुर खद्दरधारी। कि झंडे झंडा रंग बिरंगा, झंडे झंडा रंग बिरंगा, नगर नगर मा कर्फ्यू दंगा, झंडे झंडा रंग बिरंगा, नगर नगर मा कर्फ्यू दंगा, खुशहाली मा पड़ा अड़ंगा, खुशहाली मा पड़ा अड़ंगा, हम भूखा तू खाओ सोहारी, हम भूखा तू खाओ सोहारी, जियो बहादुर खद्दरधारी, जियो बहादुर खद्दरधारी। कि तन के गोरा मन के गंदा, तन के गोरा मन के गंदा, मस्जिद मंदिर नाम पे चंदा, तन के गोरा मन के गंदा, तन के गोरा मन के गंदा, मंदिर मस्जिद नाम पे चंदा, सबसे बढ़िया तोहरा धंधा, न तो नमाजी न तो पुजारी, जियो बहादुर खद्दरधारी, जियो बहादुर खद्दरधारी। बरखा मा विद्यालय ढहिगा, बरखा मा विद्यालय ढहिगा, और वही के नीचे टीचर रहिगा। बरखा मा विद्यालय ढहिगा, वही के नीचे टीचर रहिगा। नहर के खुलते दुई पुल बहिगा, नहर के खुलते दुई पुल बहिगा। तोहरेन पूत के ठेकेदारी, जियो बहादुर खद्दरधारी, जियो बहादुर खद्दरधारी। रफीक सादानी जी के ई कविता आप लोगन के कस लाग, आप लोग आपन बहुमूल्य प्रतिक्रिया दइ के जरूर बतावा जाए। और कौनो नई अवधी कविता लइके हम आप लोगन के समक्ष फिर मिलब, तब तक के लिए इजाजत दीन जाए। जय हिंद। रफीक सादानी जी के ई कविता आप लोगन का कस लाग, आप लोग आपन बहुमूल्य प्रतिक्रिया दे के जरूर बतावा जाए। और अभी तक अगर आप हमरे चैनल का आप लोग सब्सक्राइब ना कीन गा हो तो आपसे विनम्र निवेदन है कि ये चैनल का सब्सक्राइब कर लीन जाए और घंटिया कस के तनी दबाए दीन जाए, ताकि जब हम अवधी प्रस्तुति कोनो लेके आई तो आपका तुरंत सूचना पहुँच जाए। तो अब हमका इजाजत दीन जाए, अगले कौनो नई अवधी प्रस्तुति के साथ आप लोगन का फिर मिलब। तब तक के लिए जय राम जी की, जय हिंद।